ललका जिज्जी, बहुत सही टाइम बा, यही लागे बूढ़ा से बतिया फाइनल कइ लिया। कवन बात रे दखिनाही? अरे ललका जिज्जी, उहै नैहरवा जाए वाली। अरे हाँ बहिनी, हम तो भुलाइन गए रहन। जाने ललका जिज्जी, बहुत सही समय बा। आपन तीनों नंदिया आए हैं, अब बड़की जिज्जी के पतोहिया आए बा। अब इनके सब जनी बनइहैं खवइहैं। चला अपने सब घूमि टहरि आवा जाए नैहरे। हाँ रे दखिनाही, तैं तो बहुत बढ़िया दिमाग लगाए। मोला बुढ़िया से कहतौ डरी लागत ब्याय। का जानी बहिनी बुढ़िया माने कि भड़कि जाए। आई हाँ बहिनी, जैसे हमरे सब नैहरे जाए का नाव ली थी, तैसे ही बुढ़िया भड़कि जात है। वैसे तो बहिनी बुढ़ंचा 24 घंटा गरियावती रहिहैं, बोलती रहिहैं। मोला बहिनी अब्बै झूठै बूढ़ा से कहि दिया कि अम्मा चली जाई नैहरे, त गलुत्ता फूलि जाई इनके, जाए न देइहैं बहिनी कतई। अरे ललकी दखिनाही का खुसुर पुसुर करती हैं? अरे ललका जिज्जी, तोहरे ज्यादा डरी लागती हुए तो बतावा, हमहिन कहि दी। अरे दखिनाही, तही तो कहि देती तब तो बहुत बढ़िया रहा। तही पूछि ले तौने हमहू जाए के पाइ जाई। और का ललका जिज्जी, हम तो पूछे भइये, डराई थोड़ा बूढ़ा का। अरे हे अम्मा, एक ठो बात कही। का अरे दखिनाही? अरे अम्मा, इहे हम कहती रहन कि तीनों बिट्टी आए हैं ई घर। हाँ, तब का भा? तुमका सकेती पकड़ लिहिस भतार काटो, हमरे बिटियन के आए? आही रे मोरी मैया, यस कब हम कहने अम्मा? कहा चाहे ना कहा तोहरे सब जनी, मुला हमरे बिटियन के बारे में का सोचा थू, उ कुल हम जानी। अरे नाही अम्मा, जवन तू सोचती है, उस कौनो बात ही नाही। हाँ, बस हम तो यही कहती रहन कि पतोहिया आई गई बा, आ कलुआ के बुआ हुआ आई गए हैं। तो कहतू तो दुई चार दिन की तय चली जाइत नैहरे घूमी आइत। होइगा तोहरे सब जनी के हमरे बिटियन के देखते है मस। उन्हन आइन ना कि तोहरे सब जनी भागम भाग लगाई दी। अरे चली जाबू तू नैहरे तो के बनाए खवाए उन्हन का? अरे बूढ़ा, कवन कही हम सलिया भर की ताई जात है, खाली दुइये चार दिन की ताई तो जवैया है। 2 साल ही होई गवा, नैहरे के मुँह नाई देखे के पाए है। अरे हमहू मनई होई, हमरा घूमे टहरे के मन कहत है कि हमार पूरी जिंदगी यही खनवे पीनवे बनावे में बितवाए देवैया है। अरे हमारी मैया, ई तो गुस्सा आई गए। अच्छा ठीक बा, फिर जब एतना ही बात बा तो चली जा, टहरी आवा दुई चार दिन। मोला यही जूनी नाई जाए के बा, सबेरे जाए जुड़ारे में। देखियो बहिनी, यही से कहा थी कि सीधे अंगुरी से घिउ नाई निखरत। नीके सूके बोला तो बूढ़ा के समझ में नाई आवत बहिनी, जब उल्टा बोला तब ये समझा थी। चला ठीक बा, तू चली जाबू तो ललकी तो हइये बा खानवा बनावे की, तो ललकी के टहलिया मोटकी कइले और तोहार टहलिया ललकी कइले। अब घास पाती काटे के बा तो मोटकी ना लाए तो हमार बिटिया हमहू जाब काट लाउब। हुआ देखा बहिनी, हम तो पहिले से छरछरानी है नैहरे जाए की ताई। अब बुढ़िया कहती है कि ललका खाना बनाई है हियाँ रह के। खाना ना अब बूढ़ा की ताई। ए नहीं, तो ललकी आज तहन का चूल्हा बारे के बा, जाए दखिनही अपन बैग वैग भर लिए। खाना ना पीना बनाओ बूढ़ा, दखिनहा नैहरे जाती है, तो का हम हियाँ रहबे यही गर्मी में मरे की ताई? कि हमार ना कहूँ घूमे टहरे के मन कहत, हमार ना कहूँ आवे जाए के मन कहत। हो देखा बहिनी, एनहन त जुगाड़ लगावत ही है कल्ले कल्ले, नैहरे खसकै। अरे बड़की भौजी, जा, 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 तू नंबर लगावा। कइ लिया हमरे माई से चिरौरी भात। अब जा, नैहरे में खूब आम वाम खाए आवा। हाँ, सही कहे बहिनी, अगर एनहन चली जइहैं त कुल टहलिया हमहिन का करे परी जाए। यही ले भले बा बहिनी, खसकि ली। फिर जे रहे ओकर मन कहे करे, मन कहे वैसे फूंक दे, बरी जाए। हे बूढ़ा, बिहान हमहू जात हई नैहरे। का कही? तू जाबू बिहान नैहरे? हाँ बूढ़ा, हाँ, का कम सुना थी? बिहान जाब नैहरे, हमहू जाब नैहरे। अरे कौनो जरूरी बा, इकट्ठे सब जनी चली जा, वसरी वसरी चली जाई, इकट्ठे चली जाबू सब जनी त खाना पीना के बनाई, गोरू बछरू के देखे? अरे बूढ़ा, तोहार तीनों बिटिया आई है, तोहार नतैहा बाय, त तोहा बनाए के खवाइन वाला केउ नाई ना? हम मानब ना बूढ़ा, जाने दखिनहा जइहैं त हमहू बिहान जा। और हम हियाँ सबका बैठ के दिया देखाब, तोरे सब जनी नैहरे चली जाबू। हे बूढ़ा, एक बात जान लिहू, ललका दखिनहा नैहरे जइहैं त हमहू जाब। का हुआ त बा, हमरा त कुछ समझइन में ना आवत बा। अरे कलवा त चुपाई मार के बैठा रहे, तोरे समझ में ना आए, ई अंदर का मामला हुआ। हाँ? आही रे मोरी मैया, हमरे बिटिया के देखते ही एनहन बौराए जात हिन। हमहू 1.5 साल से अपने नैहरे ना गए है, वो हमरे भतीजे के मुंडन रहा तब गई रहन है। अरे दौन दौन नैहरवा जाबू त तोहार घरा के देखे, के सवाचे के सिरजे बनाए, ससुरवा कामे आए कि तोहार नैहरवा? अरे त का हमरे अकेले के हिस्सा बा बूढ़ा, हमही सिरजी बनाई? जब सब करे त हमहू करब। और न केहू करे तो हमहू न करब। हम जानत है तोहरे सब जनी के थुकते उतापात मचाए है। सोचत यहाँ झगड़ा कैली बुढ़िया से, अब भाग जाई नैहरा तीनों मिला। मुला अब हम तोहरे सब जनी पहाड़ा पढ़ लिहे है। यक्का जनी अगर नैहरे चली गई तो देखा हम का करी। अबले तो कहती रहन जा वसरी वसरी घूमी टहरि आवा। मुला अब एकदम न जाए दिया। अरे बूढ़ा रहा दिया तू, जाए दिया घूम टहरि आवे, उन्हनों का जीव आन होई जा। देखत यहाँ अम्मा बबुआ मंजूरी दे दिहिन। हे बूढ़ा अब तो जाए दिया। हाँ तो के धान वान बैठे लागे तो कहा हमरे सबका जाए के रोजी हुए। अरे अम्मा धनवा बैठवावे से हमरे सब चली आओ, काहे परेशान है? अब मौका चमेलिया के बप्पा आए हैं, ले चलिए घुमाए टहराए आई हैं, और नहीं केकरे साथे जाबे करब बूढ़ा। उहे तो ललका जीजी, उहे तो हमरो कहत हई, आए हैं ले चले घुमाए आवे, नहीं के लेके जाए। अरे झिनकुआ के बप्पा का लखा तहा तीर छै हमका। अरे झिनकुआ के बप्पा का लखा तहा तीर छै हमका। समझौता ना अपने माई का, जौने बिहान अपने सब चली नैहरे। अरे जाए दे रे माई, दुई चार दिन की ताई, जब इतना चिरौरी करती हैं सब जनी तो। वह देखा बड़काऊ पूछ लिहिन, हमरे एक जने हैं, मुँह बनाए के बैठा हैं। पूछे दिया हो ललका जीजी, पूछे दिया। जावा जाए तो सब जनी जावा जाए, और ना केहू जाए पाए तो केहू ना जाए। अरे बूढ़ा पतोहियन का जाए दिया, एन्हन तीन टी घूम टहरि आवे। तुहे खानवा बनावे खाए वाली टेंशन जाना, ना तुहे केहू बनाए के खवाए तो हम बनाए के खवाओ बूढ़ा, तू काहे परेशान है? आही रे मोरी मैया, देखा हमार बुढ़ऊ केतना नीक। भगवान करे आपे जैसन ससुर दुनिया में सब बिटियन का मिले। जे बूढ़ा का पतोहू का दोनों जनी का मान जान का। हाँ ससुर जी, हमरे सब जनी तो धन्य होइ गए आप जैसन ससुर पाए। अरे बाबू, हमरे सबके रहते तुहे खाना बनावे के पड़े। जाए दिया भौजी वौजी का, जाए टहर घूमी आवे। बिहान से हम कुल टहर कर लिया, बकिया ले मांज लिया, सैंत लिया, खाना बनाई लिया। अब गोरुअन का चरवा काट लिया, अब गोबरा बहाई दिया। अब और तो और, हमार कलुआ जाए के घसिया लाया। अरे वाह रे हमार छोटकी ननदिया, वाह। अगर तोहरन जैसे ननद सबका मिल जाए, तो सबका ससुराल स्वर्ग हो जाए। सही कहे बड़की अम्मा। अरे बड़की जीजी, जो पतोहुन का मान सम्मान करे वाला ससुर जी हैं, और छोट बहिन माने वाला बड़कऊ हैं, और भौजाइन का समझे वाली नंदी बाटी, तो जान लिया अपने घर स्वर्ग बा। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा बड़ों का प्यार। बड़ों का प्यार न रूठे, मेरा घर द्वार न छूटे। हम पर रहे बरसता यूं ही सदा बड़ों का प्यार, बड़ों का प्यार न रूठे, मेरा घर द्वार न छूटे। तो भैया बहिनी, हमरे वीडियो बनावे के उद्देश्य बस इहे इतना रहा कि अगर प्रेम से निभावा जाए तो सास बहू का रिश्ता सबसे प्यारा बा। और अगर भैया बहिनी नंद भौजाई प्रेम से मिलजुल के रहे तो नंद भौजाई से बड़ी कहूँ सहेली नाहीं होती। तो भैया बहिनी, और विशेष तौर से हमरी बहिनी दीदी लोग, ससुरारी में छोटी छोटी बाती पर झगड़ा न करत जाए, समझदारी से हर समस्या के समाधान करत जाए और मिलजुल के रहत जाए। चल भाई बहिनी, वीडियो नीक लागो है तो वीडियो का लाइक जरूर कर दिया जाए और चैनल आप सब्सक्राइब न करे होई तो जरूर कर लिया जाए।